आवा। तू हुआँ गाँव में जाके हमार बुराई करत है, हाँ? हुआँ जाके बुराई करत है हमार, पीछे मुँह। का ई सब लगाए बाटे, जौन तोरा लागत नाहीं बा? हाँ? फुल तैयारी के साथ है। सुनतिया, का करतिया? बहरवा निकरबू? आइ गया? हाँ, आइ गए। तनी तमीज से बोल ले। काहे बिनु? तोहार पति यही। चश्मा के उतारे? हम। अरे टोपिया के उतारे फिर? दिमाग ना आया, बैगिया के उतारे? लावा। हमार सामान लेके आवा। पता ना का समझ ले हैं हमका। रोज रोज इनका बताए तो सामान लेके आवे हमारे। ला। कहाँ कहाँ लगावे के झड़ुइया? ये झाड़ू लगा लो, पूरा रूम में लगावे के है और कपड़ा धुल लिहा जाए के। ठीक है। हाँ। और कोनो काम हो तो वो बताए दो। बस, और बाद में बताओ। ठीक है। तार बहुत ज्यादा ओवर होइ गया है, समझू कि ना? हमार मूड ना खराब को, ना ठिकाबो ना करे अब। का भवा? का भवा? अबे पता ना आया तोका? हुआँ ऑफिस में बैठ के आवत है, हम कंप्यूटर चलाइत और हियाँ हम घरे आए तो हमका तू चलावत हू, ई कौनो बात भई? तोका सिर्फ बोलाइन के रहत है और शादीशुदा हम ऐसे देखे खातिर पता है, 1-1 किलो के चूड़ी पहने के पड़त है, सिंदूर लगावे के पड़त है, बिंदी लगावे के पड़त है, ओकरे बाद पायल पहने के पड़त है। तोहा का करे के पड़त है? हाँ, हमार सब शकल बता देत ना। अरे चला ठीक है, जौन कहे बाटी ओका बोला सीधे से अब। तो भैया अरे, एक आप सबका जरूरी सूचना दे चाहत ही, इतनी जरूरी है कि आप सबके जिंदगी बन जाए। तो भैया जानता है, आप सब मेहरारू की इज्जत करा करें। ये भी नहीं, मेहरारू घर के लक्ष्मी होत ही और उनका समय समय पे शॉपिंग कराई जाया करें। और का बात ही, अपने जौन मतलब पगार कमात, मतलब कि तनख्वाह मिलत है, ओमा से ना खर्चा बर्चा अपने मेहरारू के दे जाया करें। और का बात ही, होटल में खियावे लिया जाया करें अच्छा अच्छा खाना। बस, ठीक है। हाँ, सही बोलत है। और कुछ हो तो बोल दिहो। नहीं, अब कल बोलब। ठीक है भैया, तो इज्जत करा करें बराबर। नमस्कार। चली? चला। का हो सत्यम भाई? ठीक है। यार, सुने में आवत तोहार मेहररुआ तोहका दबाए के रखत है। के बताइस, कहाँ सुने तू? पूरे गाँव में ना होरा मच गया है कि सत्यम अपने मेहरारू डेरात हैं, दब के रहत हैं। मेहरारू से यार हम तनिको नहीं डेराइत यार, हम मेहरारू के हम दबा खुदे रखित है। अगर कुछ बोल दे मेरे सामने ना, मुँह ना मार दे, पीछे होइ जाए, घूम जाए। कहो। और का? अरे यार, आवत जात ना, 2-4 घंटा पैसे लगावत रहित है, इतना दबी हमसे, समझे? अच्छा, एके मतलब पूरे डेरवा के रखे है। अरे और का यार, ये जौन कह दिया, अगर ओका न करत बेकार आए। कहो। और का, का समझे तू अपने भाई का? नाहीं, पूरा गाँव में होत रहन ना कि फलाने ऐसे बाटन, हम कहे जाई आज पता ही के आई। उ सब गलत है यार। अरे यार, हमसे मिला ना, हम बताओ, जौन हमरे ऊपर बीतत है। नहीं, सही है भाई। और का? तो कहते भौजी सुनू। हाँ, ऐसन जौन आटे ना, पूरे गाँव में बताए दे हैं कि हम अपने मेहरारू मारित पीटित ही, जौन कह दी उहे करत हैं। ठीक है, आवे तो आज घरे बताई थी। हाँ, बिल्कुल, इनका सम्हारा नाहीं तो है, बुराई दिन पे दिन गाँव में बढ़त जात गया है। के अभी? तोरे मेहरारू रही। के कैसे इनसे फोन करे बताई के? अरे, उ फोनवा चलत रहन ना, तो हम कहे दोनों जने मिल के दूध के दूध, पानी के पानी होइ जाए, पर हियाँ तू अलगे बाटे, का बताई? पहले ना बता पाया यार तू। अरे। काहे ना बताए रे? अरे, तो अब का करी हम, तू तो डरावे ना करते उनसे, तो काहे मुँह खुल के बिगड़ गया है? हाँ, डराई तो नहीं, लेकिन बताए देक चाहिए ना, फोन चलता है। अरे जाए दे, कौनो बात ना, हमार भाई शेर आटे की। वो तो हम आइए ही। हाँ, दबे जिन भाई तनिको, ठीक है? ठीक है। हाँ, चलता ही हम। जाए गाँव में सबका समझाए दी जौन फालतू है, हाँ, फौड़ा है यहाँ। देखा, ज्यादा ओवर जिन बोले। ठीक है, ठीक है भाई। आवा। तू हुआँ गाँव में जाके हमार बुराई करत है? हाँ? हुआँ जाके बुराई करत है हमार? पीछे मुँह। का ई सब लगाए बाटे, जौन तोरा लागत ना बा? हाँ? फुल तैयारी के साथ है। तो हम घरे में बताई थी, हुआँ जाके हमार बुराई करत है, ओकर बाद हम तोसे दब के रही थी, ये सब गाँव में जाके बतावत है। ना है, हम ये सब कब कहे हैं? हम सुने हैं। हाँ, वो तो जानते हो, गलती से भाई बोल रहे हो, नहीं कहत रहे बस, और क्यों ना कही थी। तो हम बताई थी, चला घरे में। चला, ई सब उतारा, ओकरे बाद फिर तोके बताई थी। जौन बतावे को ऐसे बताओ ना, खुले ये तोरे नाई लागत है। खुले आम बताओ। नाई लागत है तोहरे। खुले आम बोला, जौन बोले को, जौन करे को करे ना। ई सब उतारा तो बताई तोरे, जौन डर नाई लागत है रच्चौ। कौनो जरूरी है रूम में जा? हाँ। ई सब रूम में हम ना दिखाए पर अब एका जाने रहो। ई सब उतारा पहले, फिर बताई तो। तू जा अपन काम करा, हमका अपन काम करे दा, समझू कि ना? चला, अउब्या दिखाए। धमकी ना दियो, बता देत ही। कहो सत्यम। का बा हो? अरे हियाँ आउब्या यार। कल तो मैच वैच खेले जाता है का? नहीं भैया। हाँ, हाँ। कहो एक दाएं नहीं, एक दाएं हाँ। वो कुछ नहीं, ये सब जानता है, सेफ्टी बिना रहत है ना। अच्छा, मैचवा में सेफ्टी बिना? हाँ, मैचवा में। हाँ। यार, लेकिन मैच के हेलमेट दूसर रहत यार, तू तो गाड़ी के हेलमेट लगाए यार। देखा भैया, हेलमेट अबहीं यार महंग शायद मिलत है ना, वो 2,500-3 हजार का। तो यही में पैसा रहा ना, इस काम चला लेते ही, बढ़िया से एका लगा ले पैसे। हाँ, लेकिन बैटो गेंदवा त ना ले आओ। बैटवा हुआँ और सब लइहे ना मैचवा वाले। भाई, कुछ तो है गड़बड़ी। ना है, कुछ गड़बड़ी ना है बा। अच्छा, ई बतावा। हाँ? हमका लागत गुरु, तू मेहरारू के डर के मारा पहन के चलता है। के बताइस तोका? ई सब काम हमरे अंदर नहीं है यार। क्यों बताइस ना है? ई सब काम हमरे अंदर नहीं है। अरे, ई सब काम ना है, लेकिन हम सुने हैं ना यार। अरे, तोरे घरा तनिक खड़बड़ाहट होत रही, तो वह सुने हैं। सुने तो बहुत कुछ सब सुनत रहत। नहीं भाई, सुने हम यही जान ला, तू आज रोज कुटाई होत रहत। नहीं यार, ऐसी बात नहीं है यार, हम खुद कूटत रहे जब नहीं तब। कहो। और का? मेहरारू के ऊपर मतलब दबदबा बनाई दे यार। बिल्कुल, दबदबा फुल, दबदबा था, दबदबा है, दबदबा रहेगा। ना गुरु, तू डर के मारा भाई एका पहन के चलता। अब एका पहने यहाँ मूड़े पे न मारे, हैं? मूड़े पे मरबो करे तो लगबो न करे। अब एका पहने यहाँ गोड़ न टूटे तो चलब तो है बंद न होए। अरे यार भैया यार, एलबीडब्ल्यू होत है, ऐसे खेलब तो एमन का वैसे लागत एलबीडब्ल्यू होत है। और ई का वैसे गड़वा, गेंदवा जाना ना लागे ना, लेदर वाले से खेली थे हम सब। अच्छा, फिर एडियो लगाए होबे, देखावा। हाँ, हाँ, देखावा। ओका अबहीं लाई लेब ना जाते ही। ना गुरु, झूठ बोलता है तू, मेहरारू के मार खाए से बचे भी ना, ई सब पहिने बाटे, समझता है कि ना? हमका उल्लू ना बनावा तू। उल्लू नहीं बनावत ही, ज्यादा ना बोला, समझे कि ना? आपे काम करा। अरे, हम आपे काम तो करते ही। बहरे बहरे हुआँ बतउब्या, भौकाल मारब्या कि मेहरारू के ऊपर हमार दबदबा बा। आ ठोंका जात हन तो पहिन के निकला बाटन पैड, ओकरे बाद हेलमेट। भैया जानता है? कुछ बताया जिन यार भैया। बात सही है कि नहीं? हाँ यार। हाँ, अरे हमार बात ना सही रहे, के बात सही रहे, हमका का जरूरत है कि बताओ, बहुत बताओ, मेहरारू उहरारू बताए दे। हे भैया ना, मेहरारू से बिल्कुल जिन बताए भैया, भौजी ही यार बेइज्जती होइ जाए, और ऊपर से का होत है, मेहरारू के पेटे पानी ना पचत, मतलब बात ना पचत यार। अच्छा, अच्छा। हाँ, हम जानते हैं अनुभव है, अनुभव रहन तो ओकर पता चल गया, लेकिन अब ऐसे ही आगे जिन बढ़े था यार। चलो ठीक है, हिदायत देते ही आगे जाए न पाए। ठीक है भैया। ठीक है, चलो।